बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे जीत गया भाई, जीत गया। बनवारी पांडवा जीत गया। हाँ, और तेज लगाए रहा नारा, और तेज। पूरे उत्तर प्रदेश में सुनाए के चाही, और तेज लगाए रहे बे सुखवा नारा। बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना नेता कैसा हो? बनवारी पांड्या जैसा हो। अरे कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में? बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी तुम संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं। बनवारी तुम संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं। खुद तो ये सुखिया कैसी तैसी, सारे अब का संघर्ष करी? अरे सारे अब तो चुनौवा जीत गए ना, अब का संघर्ष करी? अरे अब तो जाना जिंदगी सेट होइ गए सारे, विधायकी चुनाव जीत गए भैया। आप सबके भैया बहुत बहुत धन्यवाद। आप सबके प्यार और सपोर्ट की वजह से भैया आज हम 5 लाख वोट से जीता ही विधायकी। अब भैया देखा जा हम काव काव करी थी, अब पावर अपने हाथ में आइ गए बा, कुर्सी मिल गए बा भैया। अब देखा बनवारी पांडे का राजनीति। पहिले भैया हम जितना अपन पैसा खर्चा करे ही, जितना रुपया उड़ाए ही इलेक्शन के पीछे, ओका पूरा एक एक पाई वसूलब। ओकरे बाद भैया फिर एडवांस वाला कमाई करब। बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बनवारी भैया, भौजी के बलावा, देखात ही ना है। आ नई गाड़ी निखरवाए हा, बलावा आरती वारती उतारे। मोटकी अबहीं तक घरे से बहिरे नाय निखरी। यही के मारा 1 घंटा पहिले फोन करके बताए दे रहन कि नई गाड़ी निखरवा के लावत हई और आरती वारती सजाए के रखे रहो। लेकिन मेहरारू हमार सुने वाली थोड़ो बा। थरिया भर भर खाए के दोनों बहिनिया परी हुई हैं। अरे चुलबुला क माई, ए मोटकी, लड़वाई, ए चुलबुला क माई। अरे भौजी, जल्दी आवा आरती वारती लइके, बनवारी भैया तैयार हैं। हाँ, आइ गएन, आइ गएन। अबहीं के निखरती है मोटका, काव करत रहे रे घर में घुसर के? कब बसिया चोकरा थई, चिल्ला थई। अरे चुलबुला के बप्पा, उहे खनवा खाएन, और खनवा खाते भरे में हमरे उंघाई लागी गई। बस गएन खटियो पे लेट गएन, और देखते देखते कब उंघाई गएन पता ही नहीं चला। हाँ मोटका, तुमका खाली खाना खाए और सोए के अलावा और कौनो काम देखात नाय। अरे जीजा जाए दिया, छोड़ा। अरे चुनाव जीत गया, विधायक बन गया, आई का नई कार निकलवाया का? कारवा तो बड़ी नीक लागत बा जीजा। कवन कार आई जीजा? अरे आ सढ़वाइनी, BMW car आ, BMW। अरे चाहे BMW हो, चाहे ABCD हुए, लेकिन करवा बहुत मस्त बा चुलबुला के पप्पा। एकदम हमरे सड़िया से मैच करत बा एके कलरवा। हमरे सबका ई कार बिहान ले चले घुमाए बाजारे में। आए चुलबुला के पप्पा, चल के हमरे सबका शॉपिंग कराए लाए बिहान, आए ई करवा से। अरे मोटकी, अबहीं नई नई कार, पहिले आरती वारती उतरबी, पूजा पाठ करबी कि खाली बैठइन के सोचे लागिस? हाँ दीदी हाँ, पहिले आरती उतारा, जीजा का आरती उतारा, ओकरे बाद करवा का आरती उतारा। ओम जय चुलबुलवा के पापा, स्वामी जय चुलबुलवा के पापा। बनी गया तू तो विधायक, बनी गया तू तो विधायक, अब बैठ के नोट छापा। ओम जय चुलबुलवा के पापा, स्वामी जय चुलबुलवा के पापा। तुहू से बड़ी हमन सियाधु, तुहू से बड़ी हमन सियाधु, पूरे दुनिया मा केहू न बा। ओम जय चुलबुलवा के पापा, स्वामी जय चुलबुलवा के पापा, ओम जय चुलबुलवा के पापा, स्वामी जय चुलबुलवा के पापा। अरे वाह चुलबुला के माई, का आरती गाए है, मन प्रसन्न होइ गया एकदम मन। अब तनी जौन ई नईकी गड़िया निखरवाए है, यहू का आरती गाए दे। हाँ दीदी हाँ, गड़ियों का आरती उतार लिया जानियो। या देखा, अबहीं के मनसेधू का आरती उतारिन, अब चली यह कारे का आरती उतारे। अरे भैया, जैसे ही बनवरिया सार बकलोल बा, वैसे एकर मेहररुओ जाना बैलरिन बा। दुइनो हाफ माइंड है भैया। अब वह मुँह पर बोल दिए तो मिर्चा लागे। अरे छेदी काका, तू का राजू फुसुर फुसुर करत हा? हमरे मेहरारू का आरती पहिले उतारे दिया। अरे बेटवा, हम कुछु नाय कहत हई हो। हाँ चुलबुला माई, तै आरती उतार कारे के। BMW car आए, BMW गाय के बढ़िया आरती उतार। अरे बड़ी महंगी कार बा ई जाने, 1 करोड़ रुपया खरीदे है, 1 करोड़ रुपया। अरे मोरी मैया, 1 करोड़ रुपया कार आई? और का मोटकी, अरे अब महंगी कार में घूमो तो के अलग भौकाल रहे। अरे लेकिन इतना रुपया कहाँ पाए गया तू? रुपया नाहीं रे, लोन पे निखरवाए ही, लोन पे। अरे अब विधायकिया जीत गए, नेता बन गया है ना, अब बैंक वाले अब पूछत हैं फोन कइके कि भैया आवा लोन लइ जा। पावर आवे के बाद ऐसे न होत है। अरे वाह जीजा, तू तो छाई गए एकदम। बनवारी पांड्या जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा चुलबुला माई, देर ना कर, पहले करवा के आरती उतार। हाँ, हाँ, ठीक है, उतारत है, हम आरती उतारत है। ओम जय BMW, मैया जय BMW, ओम जय BMW, मैया जय BMW। 1 करोड़ मा तोहका, 1 करोड़ मा तोहका खरीदे है हमर मनसेधू। ओम जय BMW, मैया जय BMW। एक बार बोल दो BMW car की। जय। हमरे भतार की। जय। अब की बार बनवारी की सरकार। अच्छा चुलबुला के बप्पा, ई करवा एतना महंग बा, तो यहमा AC ओसी बा अंदरवा मा कि नाय? माने कि गड़िया के अंदरवा मा केतना जगह बा, कई सीट बा, और काव काव बा अंदरवा मा? मोटकऊ, सब बा अंदरवा मा, AC बा, DC बा, लेटरिन बा, बाथरूम बा, किचन बा, सब बा। यहाँ से घर बार छोड़ के यही कारे मा बैठियो, और यही में खायू, यही में पीयू, और यही में सोयू, घर दुआर दिया छोड़ी। मोटकऊ, का का बा करवा मा पूछतिया है। अरे फुरे चुलबुला के पप्पा, करवा के अंदरवा मा सब सिस्टम बा। कहो फुरे हो बनवारी बेटवा, करवा में लेटरिन बाथरूम बा? अरे तनी खोलते भैया, हमरे बहुत तेज लेटरिन लाग बा। लावा खोला करवा के दरवाजवा तो भैया, जाई हग ली थोरी के। ओ तोरी बुढ़ावा कैसी तैसी, सारे करवा में हगबा हमरे। अरे बेटवा, तुहिन तो कहत हा लेटरिन बाथरूम सब बा अंदरवा मा। भाग सारे, कौने कारण सारे लेटरिन बाथरूम रहत है? अरे जीजा, हमरे सबका अंदरवा बैठावा करवा मा, ले चल के घुमावा उमावा कहूँ। घूमी घामी बाद मा, पहिले चला खाना निखारा और खाई हम, बहुत तेज भूख लाग बा हमरे। सबेरे वैसे खाली पेट चला गए कार बुक कराए, अबहीं तक कुछ खाए ना है, ऐसे खाली पेट है। जल्दी निकाला खाना, बहुत तेज हमें दिया खाना, बड़ी तेज भूख लागी बा। चल रे चुलबुला के माई, परसो खानवा। अरे मोरी मैया, अब का होई? कुल खनवा तो हम खाई लिहन। अरे दीदी, खनवा तो अपने सब कुल खाए बैठी है, आ जीजा का खइहैं अब? अब कवन मंत्र पढ़े लागा रे तोहन? खुसुर फुसुर। अरे भौजी, चला खनवा हमरे सब की ताय परसा, हमरे सब बाझा है यही बनवारी के पीछे, सबेरे से हमरे सब खाना वाना नाय खाए ही। चला निखारा हमरे सब खाई ले ही यही लागे। हाँ दुलहिन, हमरी ता निखार दिहो 10-12 रोटी। भौजी, हमरी ता निखार दिहो, हमहू खाना नाय खाए ही सबेरे से। हाँ चल रे चुलबुला के माई, एन्हनो खाना वाना खवाई दे, एन्हनो बहुत काम के हैं चुनाव मा अपने। चल खनवा निखार, एन्हनो खाई लिए, हमहू खाई ले यही लागे मिलके। अब ओकरी बाद मा फिर राजनीति शुरू होए। अरे चुलबुला के बप्पा, खनवा तो हइये नाई ना। वही अलमारिया में खनवा बनाए रखे रहन, ढाके रहन, तब का जाने कैसे बिलरिया उलरिया हवैयान खाए लिहिस कुल खनवा। मोटकऊ, बिलार खाए ले बा खनवा कि तोरे दुइनो बहिन खाए के बैठी है। तोर पेटवा देख के हमें पता चल जात बा कि कौन बिलार खाना खाए बा। अरे का बताई भैया, ई मेहरारू तो हमें बिलाए देहे बा, बिलाए एकदम। भैया चाहे नेता बन जाई, चाहे विधायक बन जाई, या चाहे बन जाए प्रधानमंत्री, लेकिन ई मेहरारू से भैया हमें छुटकारा ना मिले वाला बा। हम कब्बो जिंदगी से भैया सुकून से रह ना सकित।